नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है पनीर भुर्जी। एका बनाई बहुत आसान है और ई सबका बहुत पसंद आवत है। एका आप पराठा, रोटी, कौनो भी चीज के साथे खाए सकत हो। तो अगर वीडियो अच्छा लागी तो एका लाइक कइ दिहो, दोस्तन के साथे शेयर कइ दिहो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करियो। तो चलो देखा जाए एका कौन में बनावे का है। तो एका बनावे करती हम लिहन है पनीर। ई लगभग 200 ग्राम पनीर है, जेका हम कद्दूकस कइ लिहन है। आप देख सकत हो, आप चाहो तो हाथे से तोड़ भी सकत हो। एके साथे दुई प्याज छोट छोट काट के ले लिहन है, थोड़े के धनिया काट लिहन है, दुई छोट टमाटर है जेका काट लिहन है, और एक बड़ी शिमला मिर्च है जेका काट लिहन है, एक कटोरी हरी मटर है और दुई तीन हरी मिर्च बारीक कटी हुई और थोड़े जीरा। एके साथे नमक चाही हमें स्वाद के अनुसार, अदरक और लहसुन का बारीक बारीक काट लिहन है। आप चाहो तो एके पेस्ट भी ले सकत हो। एके साथे हम कुछ मसाला लिहन है। तो आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच लाल मिर्ची पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच गरम मसाला और 1 चम्मच जीरा पाउडर। तो अब हम एका बनावे का शुरू करीत है। तो एका बनावे करती सबसे पहले हम कढ़ाई मा तेल चढ़ाए दिहन है। हमें एका बनावे करती बहुत थोड़े तेल के जरूरत ही। तो लगभग 1 बड़ा चम्मच तेल डायन है। तेल गरम होइगा, ओकरे बाद मा जीरा और मिर्चा डाल दिहन है। एका तनी भर चलाए के और हल्का सा भूज लियो। एकरे बाद मा एम्हा लहसुन और अदरक डाल दियो। लहसुन अदरक डावे के बाद मा एका बढ़िया से चलाए दियो और जब लहसुन के कलर बदल जाए, जब उ सुनहला होइ जाए, तब एमहन प्याज डावे के है। आप देख सकत हो, ई बढ़िया से भूनी के तैयार है। अब हम एमहन प्याज डाल दिहन है और यहू का को बढ़िया से भूज लिए का है। एका ज़्यादा लाल नहीं करे का है, बस ये हल्का मुलायम हो जाए तब तक हमें पकावे का है। लगभग 1 मिनट के बाद आप देख सकत हो, ये बढ़िया से मुलायम होके तैयार होइगा है। और अब हम एमहन टमाटर डाल देबे। टमाटर डाले के बाद मा एका 1 मिनट तक पकाए लियो। यह हमका हल्का मुलायम होए तक पकावे का है। तो आप देख सकत हो, ई 1 मिनट बाद खूब बढ़िया से होए के तैयार है। और अब हम एमहन मसाला डाल देबे। मसाला डाले से पहले गैस का धीमा कइ दिहो, ओकरे बाद सभी मसाला डाल दियो। एमहन एका बढ़िया से चलाए के भूज लियो मसाला का। थोड़ी देर मसाला भूजे के बाद मा एमहन अब सब सब्जी डाल दिया जाई। तो सबसे पहले शिमला मिर्च डाल दी, ओकरे बाद मटर। मटर डाल के एका बढ़िया से चलाए दियो। सही से मसाला महन चलाए दियो, ताकि सब मसाला बढ़िया से पूरे सब्जी मा आए जाए। आप देख सकत हो, एका हम बढ़िया से चलाए दिहन है। अब हिये हम नमक डाल देबे। नमक जस आपका पसंद होए, सो अपने स्वाद के अनुसार एका डाल दिहो। एका एक बाजी फिर से चलाए दियो, ओकरे बाद मा एका ढक दियो थोड़ी देर करती। तो हियाँ हम 5 मिनट करती ढक दिहन है, 5 मिनट होइगा है। अब एका चेक कर लियो। 5 मिनट बाद एकर ढक्कन हटाए के एक बाजी चलाए के और चेक कर लियो कि मटर होई गवा है कि नाई होई गवा है। तो मटर का दबाए के तब देख लियो। तो यहाँ मटर का दबाए देखेन है, लेकिन अभी बढ़िया से नाई भवा है। तो यही से एका अभी हम मूंद देबै और 2 मिनट तक और पकाए लेबै। 2 मिनट बाद अभी सब्जी हमार बन के तैयार होइ गए है। आप देख सकत हो, ई बहुत तनी भर होइ गए है। अभी मटर और हमार जौन शिमला मिर्च रही, सब बढ़िया से होइ गा है। अब एमहन हम पनीर डाल देबै। पनीर डाल के खूब बढ़िया से चलाए दियो। बहुत ज़्यादा पीट पीट के ना चलायो, एकदम हल्के हाथे चलायो बढ़िया से। तो आप देख सकत हो, एका हम बढ़िया से चलाए दिहन है। अब एका मूंद के 2 मिनट तक पकाए लियो। 2 मिनट बाद एका चेक करो। देखो, ई बढ़िया से बनिके तैयार है। कितना बढ़िया एकर रंग आइगा है, कितना सुंदर लागत ही देखे मा। आप देख सकत हो, बहुत ही बढ़िया सब्जी बनके तैयार है। अब एमे ऊपर से थोड़े के धनिया डाल देबे, एहसे एके स्वाद बहुत ज़्यादा बढ़ी जात ही। तो थोड़े धनिया डावे के बाद मा एका बढ़िया से चलाए लियो, ताकि धनिया पूरे सब्जी मा अच्छे से मिली जाए। तो बस अब एका कौनो भी प्लेट मा निकार के और आप अपने पसंद के रोटी या फिर पराठा या आपका जौनो भी चीज़ से खाए का होए, आप खा सकत हो। और परसे से पहले एकरे ऊपर थोड़े धनिया डाल दियो, जौन से ई देखे मा बहुत नीक लागी। तब आप देखो कितना बढ़िया एमा रंग आएगा है, कितना बढ़िया कलर आए के, कितना सुंदर सब्जी बन के तैयार है, आप देख सकत हो। तो एका आप अपने घरे जरूर बनायो, आप देखबे कि हो कितना ज़्यादा आसानी से ई बनी गए है। और अगर वीडियो अच्छी लाग होई तो लाइक कर दिहो, अपने दोस्तन के साथ शेयर कर दिहो और हमरे जौन चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो, जौने कि जब हम वीडियो डाई तो आप ओका देख सको। आप हमरे वीडियो का देखे, एकरे लिए आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।